कहाँ हा कमल भैया हो? लेटरिनिया में गा हा का? निकरा यार कमल भैया, ए, तोरे मौसी आए हैं, पानी उनी दे यार भैया, निकला। भैया, तोरे मौसी आए हैं। अरे रुक जा बे, निकरत ही बे। निकरता है यार जल्दी भैया। लैट्रिनिया त कैली, निकर गया, आवत ही। आवा, आवा। जल्दी निकरा यार भैया। आ गया बे। तो हो रहा, जौन है। लैट्रिनो वाटरिनो न करे देबे। चला। कहाँ के तो भौजी पानी उनी न दे पावत क्या है वो? पता नहीं कानी कहाँ गई हैं। हाँ, मौसी बे। वहाँ बैठी हैं भैया। ए, मौसी आए हैं। आए कहाँ रहा है? और मौसी कैसे आए हैं? हाँ भैया, भले ही, सब बढ़िया है। मौसिया कैसे हैं? भले हैं भैया सब। तेरहिया नेउतो दे आए हैं का मौसी? केस तेरहिया नेउतो बा भैया? का बे? मौसी तो कहत यहाँ कौन तेरहिया? अब जा पूछ ले मौसी से, हम का जानी। हम सुने तो बूढ़ा मर गए, तेरही नेउता पड़ा है। आ भैया, कई बार मारबे हमरे बूढ़ा के तू। भाई उन तो मर गइन ही। हाँ। हाँ, उनका तेरही ओरही होई गई, का कहतिन, तो सब हमेशा पूड़िन खाए के विचार लाग रहा था। पाए ना रहे नेउतवा दइए का? का बे? और का? वह तेरही के नेउता लेके आवत है, ते जब आवत है। पनिया उनिया ना पाए मौसी? पनिया लावे गई हैं भैया, पता नहीं। का में पनिया मंगाए रे? पनिया लावे गए आए भैया। कहाँ गई? कहाँ गई भौजी बे? पता नहीं, घर में तो कहीं जाती पानी लावे। ले मौसी पानी। बिस्कुटवा उस्कुटवा? कमाए के रखे है, का जान लइया के दे दी। आए, अपने ही बुढ़िया से मांग ले हो तू। बुढ़िया तो और कचर कचर करत रहत, कहत कहाँ से लेके आई? बेइज्जती करवाओ चार रिश्तेदार के सामने। जैसे है वैसन कराओ, और का कर दे? अच्छा मौसी पानी पी ले, हम गुड़ उड़ उधार मांग के लाउब आज, हाँ? चली भीख मांगी इनके। जैसे करबे वैसे लइया के देबे तोरे रिश्तेदार के। का होता है? आ बर्तन माज के रखे जाता है और का होता है? ए, का करे जात यहाँ? नहाए जाता है। मौसी कइसे छूछे पानी लोटा में लेके रहू हो, न बिस्कुट दे के, न गुड़ दे के। का कमाए के लइया धरे है का? न ले दे देबे। त हमेशा माँ बेइज्जती करवात रहते चार आदमी के सामने। जी का माँ, ऐसन करउबे बेइज्जती। अच्छा है, एक बाल्टी पानी भर दे तू, हम नहा लिए। तोहरे नहाए ना नहाए से का मतलब बा? देखावा परेता ही ऐसे। हम परेत ऐसे लागी थी। एक काम करू, ठीक है? तुहूँ जौन है, नहा धो के हमरे सामने ना आवा कर, मेकअप का ही क्या करना, चुड़ैल लागत हूँ। जरूर चुड़ैल लागी थी। लोटवा त मिल के, सबुनवा कहाँ बा? जाओ नहनिया में बा। तो भैया वीडियो देख लिया, तो वीडियो लाइक कर दे सबसे पहले, और चैनल हमारा सब्सक्राइब कर ले। जे जे नया हो हमरे चैनल पे भाई, चैनल सब्सक्राइब कर ले। बिना सब्सक्राइब करे ढेर जने देखत है, थोड़ा सा प्रॉब्लम रही लिए वीडियो ला में लेट होत रहा ना, तो अपन मड़ही उड़ही छावे के रहा ना, ये लिए थोड़ा वीडियो डाले में लेट होत रहा बीच में। लेकिन अब वीडियो बरोबर आवत रहे, परिवार के साथ एक अगला भाग बहुत जल्दी लेके आउब। आप लोग वीडियो लाइक करा, चैनल हमारा सब्सक्राइब करा, सपोर्ट करा भाई लोग। नमस्कार भाई लोग।